सोवती है, का करी भैया, अबहीं जगाई तब होते आफत पे। मेरे रूम पे कैसे तुम एंट्री किए जी? लोग भूखे ना खड़े, मेरे रूम में आ गए तुम, मेरे रूम में आओगी तुम? अरे भैया, हम आए, आए। ऐसे किसी के रूम में आते हैं? आते इतना भी तुमको पता नहीं है क्या? किसी के रूम में लॉक करके आते हैं? अरे भैया, हम का करी, तू ओलरी रहो, हम ऐसे जात रहे, हम कहे घरे में चला जाए। नहीं, तुम्हारा देख रहे हैं हम कितने दिन से, कभी पानी, कभी ये, कभी वो, बस परेशान कर रहे हो ना तुम सबको। परेशान ना करता ही बिटिया, तू सबे चाहे जो समझे बुढ़ाई दाम। मेरे रूम में क्या कर रहे हो तुम? हम कुछ ना करे बिटिया। का बाबा जी? ये मेरे रूम में बिना कुछ बोले एंट्री कर रहा है। ऐसे किसी के सोते हुए रूम में जाते हैं? अच्छा, सोवत रहन तब आए हैं। बोल ठिकाने कुछ ना। कुछ नहीं। ना बेटवा, हम सिर्फ अपने कमरो में जात रहे। तू अपने कमरवा में जात रहा, तोरे नियत में खोट बा, हाँ? ऐसे जब कमरा में जात हिन। नहीं बेटवा, कुछ नहीं करे हम लोग। नहीं, नहीं, तोरे नियत में खोट बा, तोरे नियत में खोट बा, तोरे नियत में खोट बा, हाँ? अरे भाई रे। ऐसे, ऐसे क्या कमरा में जावा जात है? हाँ? नहीं भैया। ऐसे, ऐसे क्या कमरा में जावा जात है? ऐसे, ऐसे क्या कमरा में जाबे? नहीं भाई। हाँ? अरे भाई रे भाई। हाँ? अरे भाई। ऐसे क्या कमरा में जावा जात है? ऐसे क्या कमरा में जावा जात है? ऐसे, ऐसे जावा जात है? अरे भाई, अरे भाई। हाँ? अरे भाई। जाबे आज के बाद ऐसे? नहीं भाई। जाबे आज। अरे भाई, ना जा भैया। अरे भैया। हाँ? अरे अरे, अरे भाई। कबो, कबो, कबो। अरे भाई, अरे भाई, अरे भाई। अरे भाई, अरे भाई, कुछ अरे भाई। अरे, बाबू की उठावत है। अरे हाँ, बाबू उठावत है, क्या लाठी का नहीं उठावत है? अरे, ई बाबू के डंडवत बाटे। अरे भैया, अरे भैया, जीतू है, वाह भैया। बताओ, का बात है? का बाबू, का बात? अरे भाई, अरे बाबू, बचा ले बेटवा, नहीं मार जाइए सब। जब से कहा बेटवा, तब से मार, मारा था करी। रुका, रुका, रुका। अरे, बाबू गिर पड़े, चोट लाग गए बाबू। हाँ, हाँ। वो उठावत रहे। बैठा बाबू। अरे भाई, अरे बाबू, अरे बाबू, अरे बाबू। का बा बाबू? अरे बाबू का कहा था? चले? बाबू का कहा था? अरे बाबू गिर पड़ा रहे, उनका उठावत रहे। पूछा ना बाबू से। हाँ, बाबूजी गिर गए थे, हम लोग उसको, हाँ, बाबूजी, कहीं आपको चोट तो नहीं लगी ना? ना? अरे बाबू, का बा बाबू? कैसे गिर पड़े अभी? भैया। कैसे गिर पड़े? अरे, का बताओ, बोल। बाबू का बतावत है, तू पहले पूछा, गिर पड़े, ये उठावत रहे। कबे? बोल। बाबू का बतावत है? का बतावत है बाबू? कुछ नहीं। अच्छा, ये? अरे, गिर पड़ा रहे। गिर पड़ा रहे, उठावत रहे। का बाबू? तू गिर पड़ा रहे ना? बाबू, बाबू पूछ गया भैया, गिर पड़े रहे ना बाबू? कहूँ लाग तो नहीं? ए, भौजी कहाँ गई? भौजी? हाँ। भौजी यहीं तो रही ना भाई? यहीं रही। कहाँ गई? यहाँ, यहाँ। यहाँ कहाँ भागा था? बैठे, बैठे, बैठे। बैठे, बैठे। अरे, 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 कंधा हो गया भैया। क्या बोला है तो भाई, गाल लुका हो, पिठासा लाल हो जाए था। चल गया भाई। ए भैया, बहुत मारे यार बेटवा सब। बाबू कहा था मारे हैं, बाबू वाले डंडा। बोल। नहीं, हम ना मारे। बोल, बोल। ना बाबू, आवत रहे नहीं से ये सटक के गिर पड़े। कारण का बा मारे? बोल। का बा? अरे, वो गिर पड़ा रहे, बताओ, उठावत रहे। पूछ ले। पूछ ले। उठावत रहे, झूठ बोलता है। बोलता झूठ। नहीं। झूठ बोलता है। नहीं। हाँ? नहीं, गिर पड़ा रहे। जो। अरे राम। अरे बाप रे। अच्छा। का है बे? हम कुछ नहीं करत ही भैया। अरे बाबू। सारे सब कुछ सही करत है, हमका मालूम है। का करते हैं? नहीं करत ही। का करते हैं हम सब? मार, मार। सारी झगड़ा लगाई नहीं भाई। ना, ना लगाई। बोल। भौजी लाए का करे जा? तेरी ऐसी कैसी? अरे बाप रे, बाप रे। बताओ भाई, हाँ? हम नहीं, बोल। बाबूजी, बाबूजी के हम ना मर लिए हैं। अरे भौजी काहे मार रहा है तू? भौजी काहे मार रहा है? बोल, के भौजी जिन मारे, बताइ देत ही तोहका। भौजी ना मारा तो का मारी? बाप रे, मारी तो खाली। बाप रे, मारी, मारी। बाप रे। अरे, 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 बहुत ताकत है बाबू। अरे राम, अरे राम। अरे राम। अरे। किया हो? बाबू पर है। बाप महतारी सेवा करे चाहिए, दस मिनट मारत है। कहाँ मारत रहे बाबू? बाबू की मारे उठावत रहे। हाँ? चल बाबू, गोड़ धर, गोड़ धर, गोड़ धर। सारी झगड़ा लगाई तोरे। अरे हमका मार ले, भौजी जिन मारा। भौजी काहे मारा था? बाबूजी, माफ कर दिए, उनकी गलती हो गई। मारा। जिन रो, जिन मारा भैया। बाबू बहुत मारा था, बहुत तेलन बाबू भैया। ए जीतू बेटवा, जिन मारा, पतो हुआ था, अब ऐसी गलती ना करें। बाबू बचा ले, बहुत तेलन बाबू। एक काम कर, ना जान के देखा छोड़। बाहर बेटवा, बाहर, घर में आके तो ना। अरे बाबू। ए जीतू बेटवा। अरे, ए, नहाए दे भैया। अबहीं घर से निकाल देबे तो पूर चार चुफेरे बदनामी होई कि बम्बई से आए बेटा ना अपने मेहररुओ का बाप के चलते भाइयों को सबको घर से मार के भगा दे तो बेटवा हमार बदनामी होई। बेटवा जिन मारा भैया, तोसे हाथ जोड़ते बेटवा जिन मारा। बाबू, इन सब यही के वो है देवता। अब गलती ना कर बेटा भैया। लाते के देवता बातें ना करे, ना करे। नहीं भैया, अब ना मार भाई। लपियावा तबे ना, जी। ना, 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 हमरे कछुआ काहे बड़ा ए, बेटवा, रहा दे, जिन मारा। अब गलती ना मार भैया, गलती वलती जिन करे भैया, घर सजवा के रखा भैया, तू इन घर एक मलकिन है, बिटिया तोरे सहारे तो सब बहुत परदेस रहत। ये दुइ ठे लड़का के तू अपने हिसाब से सजवा के रखा, हमार कहीं दिन, हम तो 4 दिन के बना ही नहीं। कबर एक पैर, पैर एक कबर में लटका बाटे, कब मर जाए, कौनो पता नहीं। ठीक है बाबू, तोरे कहे त मान जात है ना, ठीक है। घर से बाहर निकाल दी। नहीं बेटा, घर से बाहर जिन निकाला। नहीं बे। हम का करते भैया, हमें पीछे पड़ा हमारे खातिर। ठीक है भैया, चलो ठीक है, जा, जा अपने अपने घर में खाना पीना बनाओ। जा, जा, जा पानी ले जा। जा, जा, तो हम पता नहीं कहाँ जाता बे? घर में जाते। वो रहा बाबू, क्या सुन है तो बाबू, मारता हाथ में जा, जा भैया, जा, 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 जा। गोड़ नीच, गोड़ नीच, गोड़ नीच, जैसे मारे तो नीच, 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 नीच। राज बेटवा, राज, राज भैया दवाई ले आइए बे राज। जा, एक ही सब बेटवा, जा, तू जा बेटवा, जा, जा, जा भाई। मारे बे भाई, का बताइए, एक मन तो कहा कि खूब थुथुरवाइए इनका सब के, लेकिन का करिए, अब लड़का आपन है, कष्ट अपने को हो तो का करिए।